घाम नाय लागत है, जेतना हमरे पतोहन के लागत है। अरे का बताई, इन्हन के इतनी अंघाई चढ़ि गए, जेतने का जवाब नाय। अबहिने कहा थी कि घाम लागे लाग, हम घामे में अब ना जाबे। हाँ, नहीं तो तपता तूरा थी हमरे ऊपर ये सब जनी कि अम्मा हो, अब घामे में जाबे त करिया होए जाबे। अब दिन बड़ा हुए लाग, दुपहरिया नेवारत जात ही। इतना इन्हन परेशान के हैं, कसम भगवान, का बताई। अब आपन बेटवन का लिहाज है ना, इन्हन का बाँट अलग करी तब हम कुल संभाल ली। भला हम दिन दिन बुढ़ात यही, तो हम काम करी, हम खेत बारी संवारी, और इन्हनी बढ़िया दुपहरिया नेवारे। अबे खाए भए हाँ, हम तो खाए के बहरे बहरे चली आएन। इन्हन खाए खाए बैठी हुई, डकची ढन गई है, अब पर गई हैं। अब ठू बिटिया हमारी आए बा, वहू का पटीदारी कइ लिया थी। हाँ, नहीं तो अब एक ठी हमरे छोटकई जवनिया है, भगवान कसम, आधे टाइम तो उ बीमारी रहत है। ना वकै जवानी जनात है, ना वकै बुढ़ापा जनात है। आप सबसे का कही, कब्बो तो बीमारी के बहाना कैले, कब्बो कहे हमरे लाग बिलाग होइगा, भूत परियत पकड़ लिहिस, चुरैल पकड़ लिहिस। हम तो कहत ही बस पूरे घर का यह नमेरा नचाए बा। दूनो देवरनिये जेठनिये जवन यहाँ, वहू घर से बहरवा ना निकरे पौती, अकेल रसोईवा ना करत। हम कहित नाय, बड़की तब हमें नाय नीक लागत रही जब इन्हन दूनो नाय आए रही, लेकिन हमार बड़कई ना घरो संभाल लेत रही, बहरवो संभाल लेत रही, हमरो देखभाल कर लेत रही। अब ये दूनो आ गई तो वही वहाव बाझी बाझी मरती रहत है, वहाव नाय फुर्सत पावत। अब कौनो ना जइहें खेतवा का, ला हमहिन चली जाई, अब इतना घाम नाय न, न जानी कहाँ ठेघनिया धई दिहे रहन। हाँ, नहीं तो यही माया मोह मा फंसी रह जाबे, न पूजा पाठ मा हुआबे, न दान पुण्य, न तीरथ बरत मा। लड़के नान नान रहे तब ये सोचती रहेन कि बड़े हो जइहें तब चली जा, बड़े हो गए तो यह बवाल मा नैहरे ना जाए पाई, तब चली जाई। तुमसे का बताई राम कसम, तीनों मार कैले झोंटा नोचौवल। ई तो डर है कि बूढ़ा हमरे छतिया पर चढ़िए, तब इन्हन तनी शांति रहत ही। अब का कही आप सबसे, ना कही तब्बे भलाई है, कहे बड़ी बुराई फैलत है। अब बड़की सबसे नीक रही, ओकरे बाद मझिलकी आए, वह ठीक ठाक रही, लेकिन जैसी घर बोरे वाली हमार छोटकी आई गए ना, मेर तू कही यस यह है, जाना मिर्चा के बिया आए जाई। अब का बताई खेते का, वह गौनैया याद आवत है। राम का नाम नहीं लीन्हा हरे जियरा, माया में रही गई। राम का नाम नहीं लीन्हा हरे जियरा, माया में रही गई। नन्ही नन्ही मटकी में दहिया जमायो, सिकिया से बोरी नहीं चाख्यो, हरे जियरा माया में रही गई। एक बार राम तू फिर जाई देत्या, हथवा से दान दई आईती, हरे जियरा माया में रही गए। कनवा पुराण सुनी आईती, हरे जियरा माया में रही गए। अखिया दरस किहे आईती, हरे जियरा माया में रही गए। वही माया में भुलान यही, कबो खेती बारी में, कबो नाती नतेरी में, कबो बेटवा पतोह में, महाकुंभव नहाए न गए। चली जाई खेतवा का नाई, कुली बहल्ला चरी लइहें, और जवन बचा रहत है ये मेड़े मेड़े चरावे वाले चराए लइहें। मेड़े चरावे वाले तो बहुत कचवाए हैं, कहिए रखावत ही चरे न देब, किनारे किनारे कुल निभटवाए के धई देत हैं। हम सही बताई, हम जैसे देखित मेड़े किनारे से भगवाए देत, बात सही होए तो बतावत जइहें। पतोह तो हमार देखत ही बड़की जिज्जी, कैठा नंदी का अपने, ननद रानी कैसे पहुड़ी यहाँ, आराम से सोए रही यहाँ, मस्त। अरे मौजे मौज ही उनका, बढ़िया मस्त बिछाए पहुड़ी ही। हम कही थी आपन सबके खटिया निकाल लावत जातू तो अपने सब पहुड़ के एक एक नींद सोए ले आवा जात। हाँ ललका जिज्जी, चला खटिया निकाल लावा जाए। अरे ई फगुनी बयार मताए है सबका खाएन। अब डॉक्टर बताए है टहरे के, लेकिन टहरे के ना जीव कहत है। लावा यही बढ़िया अंगना में छाहर है, आ खूब नीक हवा लागत है, सोवा जाई। वह गवनैया के निहान, अंगने में खटिया बिछावा हे भौजी, अब ऋतु आई गई फागुन के। अंगने में खटिया बिछावा ए ननदी, अब ऋतु आई गई फागुन के। काहे के पावा लागे, काहे के पाटी, काहे के लागे बिनवैया ए ननदी, अब ऋतु आई गई फागुन के। काहे के पावा लागे, काहे के पाटी, काहे के लागी है बधिया ए ननदी, अब ऋतु आई गई फागुन के। अंगने में खटिया बिछावा ए ननदी, अब ऋतु आई गई फागुन के। चंदन के पावा लागे, चंदन के पाटी, रेशम की लागी ये बधिया है भौजी, अब ऋतु आई गई फागुन के। अंगने में खटिया बिछावा ए भौजी, अब ऋतु आई गई फागुन के। चंदन के पावा लागे, चंदन के पाटी, रेशम की लागी है बधिया ए ननदी, अब ऋतु आई गई फागुन के। चंदन के पावा लागे, चंदन के पाटी, रेशम की लागी है बधिया ए ननदी, अब ऋतु आई गई फागुन के। अंगने में खटिया बिछावा ए ननदी, अब ऋतु आई गई फागुन के। कैसे न पावा टूटे, कैसे न पाटी, कैसे न टूटे ये बधिया है ननदी, अब ऋतु आई गई फागुन के। अंगने में खटिया बिछावा मोरी ननदी, अब ऋतु आई गई फागुन के। कैसे का पावा टूटे, कैसे का पाटी, कैसे का टूटे ये बधिया है ननदी, अब ऋतु आई गई फागुन के। अंगने में खटिया बिछावा हो ननदी, अब ऋतु आई गई फागुन के। चढ़ते का पावा टूटे, चढ़ते का पटिया, चढ़ते का टूटी ये बधिया हो ननदी, अब ऋतु आई गई फागुन के। अंगने में खटिया बिछावा हो ननदी, अब ऋतु आई गई फागुन के। चढ़ते का पावा टूटे, चढ़ते का पटिया, चढ़ते का टूटे ये, उतरते की टूटे ई बधिया है ननदी, अब ऋतु आई गई फागुन के। अंगने में खटिया बिछावा हो ननदी, अब ऋतु आई गई फागुन के। अंगने में सेजिया लगावा हो ननदी, अब ऋतु आई गई फागुन के। रुका जिज्जी, यही बात पर ले आई थे खटिया। खाएन पियन, बनैन, ढनगाएन, अब चलतई पहुड़े। अब संझा तालुक सोबे, दुपहरिया नेवरबे, अब लागे लाग घाम। अब ना जाबे खेते बारी। है नहीं तो जाए बूढ़ा बुढ़ंचा नहीं के, दिन भर लाग रही है पीछे, हुआँ चली जा, हुआँ चली जा। जात ही खाए पी के आराम करब। ढेर दिन से लहसुन पियाज खुरपियावत निरावत दिन मा आराम नाहीं करे पाएन। आपन बिटिया लाए हैं ससुरे से, देखा कैसे परी खर्राटा मार के सोए रही है। हमहू सबे चलते ही सोउब, अब अइहें बूढ़ा जगइहें तब्बे उठब। आवा जिज्जी पहुड़ो, कौने वाली पहुड़बू? ए बहिनी, हमका सबसे किनारे कइ द्या, हम अगवे वाली पहुड़ी रहब, तू दुइ जनी पीछे पहुड़ा। अच्छा, दूनो माई लोग, हम आपन खटिया एहरी कइ लेहे, काहे तोरे सभे ना बहुत परेशान करत हो। आ तनी निकुना कम बोलावत जाओ, 2-3 घंटा टाइम है, सोइ ले दियो। है नहीं तो बहुत दिन से थक गए ही निरावत ग्वाड़त। ठीक है जिज्जी, हम ना परेशान करब। अरे जिज्जी, हम तो सोए बिना तरसत ही, ये लिए हम काहे परेशान करब? का सोइहें ललका भतार काटो, ये हमका बहुत रसोइया में परेशान करत ही। इनका अब हम सुधारब, ये सोवे तो। दूनो जनी सोई गई, जाना बड़की जिज्जी और ललका दूनो जनी। अब बताई इनका। सच नहीं, ये भतार काटी, ये भतार काटी सोई ना देत है। एके बहुत सौते में हाथ गोड़ चलत है। एका हम कहन बड़की जिज्जी के बगले पहुड़े, लेकिन नाहीं मानिस। हमरे बगल खटिया बिछाइस। भतार काटी नहीं की, अब की मारे है ना, तिनका हम बताई थी, भगवान कसम इनका लतियाई दे, बुटकन के जाटा वाटा उतार ही दिया। एक तो ये बड़की जिज्जी ना सोवे देती, घुआ घुआ करत ही। सबसे पहिले ये कहत रही कि कहू नकुना ना बोलाई, वो आपन नकुना देखा जैसे फटारा बोलत हुए। एक लात में पाए हम बहन का फिर सुधारी थी सोवे तो। अब के सोवत ही, अब के अगर भतार काटा उछिंद में लात हाथ चलाई ना, तो इनका चढ़ के कचरब हम। चाहे बड़की जिज्जी रिसाबई करिए, बड़की जिज्जी कहा थी, "तू दूनो जनी बहुत ज्यादा झगड़ा करा तू, गाँव में बहुत बदनामी हुआ था।" नंदियो चाहे रिसियइहें, लेकिन इनका हम सुधार इनके दम में लेब। हमें सोवे के फिकिर नाय ना, वैसे तनी मनी आवाज हुआ था ना, तो हम सोए नाय पाई। ऐसे अखियाँ मूंदे रही, अब इन्हन जाना थी कि हम सोते में सपने में मारी थी सबका, तो यही बहाने बदलो निकाली लेबे। अब्बे बताई थी इनके, ये सोवे तो। या मोरी माई, ई तो दोबारा हनी दीस। राम रे, ये भतार काटी काहे मारत है? कौन बदला लेत है ते कुकुरिया? हरामजादी कुतिया नहीं तो ते बार बार लात लात काहे मारत है? सौते काहे उछिंद हुआ तू? जगते भीड़ के देखा तोहार न पटक पुटक डाई तोहार हड्डी गड्डी ये कई दी तो का? तोरे को लाज लिहाज नाई ना देवरानी जेठानी के, देवरानी यही लात खैच खैच मारत ही। देख ले बड़की जीजी। आहा, एनन दूनो भतार काटिन तो बिल्कुल सौते नाई देती। का होई गा रे? काहे का? तनी की फुर्सत पाए बूढ़ा भाई खेते कुआरी गए रही, लावा सोई ली 1-2 घंटा। अब मैं यही नींद हराम करे लगे हैं। तो हमहिन का काहे के लड़त हो बड़की जीजी? तोरो दखिना तो का घूस ऊस दे, हाँ? देख ले सौते में नहनी हनी लात मारत, यहाँ हम कैसे रही, हाँ? बहुत परेशान होइ गई हैं। हमरे तू ही लात मार चुकी है, अब की मारिए तो हम इनके हड्डी गुड्डी दुम फाड़ देब उठ के। एक बात जान लियो, फिर बाद में ना कहू को कमजोरी ही, अबे ना जानत लड़िका, यही सब ना कहू, समझियो? बहुत ज्यादा तू दखिना के पक्ष में बोला, तू ये घुंघटा बहुत गुण के यहाँ जहर से भरी यहाँ मिर्चक बिया केस। जितनी पातर यहाँ ना, उतना ही एक छीतर यहाँ। हाँ, सोए ले दे दू, तो सब नरक कह दू, तनी के मौका मिला था, तो तोन्हन बिल्कुल ले एकदम छाती पे सवार रहत। अबे भीतर बिछाए होई, तो तय अंगना में बाजे करकराए लागत है। अरे यार, सोए ले दे तनी के। हम बताई देई थी बड़की जीजी, अब के हम्मे नाई बर्दाश्त है, दुई लात ये मार चुकी हैं। सपने में कब्बो इनके भूत प्रेत पकड़े, कब्बो लात घूसा चलइए, जगते में कहिए हम्मे कुछ पता ही नाई है। सपने में के हाथ गोड़ चलावत है, बहुत दिमाग खराब के है। अब ई सोवत होवत ही ना, राती में करे बगली पहुड़ जाता, ई लात मारे, दिन में पहुड़ जाता, अपने लड़िकन का मर्दे का तो नाई मारत, देवरानी जेठानी का ही लात मारत है, है नहीं तो। ठीक है, अब की मरिहे तब बोलियो भाई, सुबह रहा, सोए जाए न, बूढ़ा आ जाए, तनको ना आँख मूंद के पाएन, जैसे अखिया लाग तैसन तो एनन दूनो उछिन दवाई गए भगवान। अब तो जाना बड़की जिज्जी सोई गई और यहौ सोई गई। अब की ऐसा खींच के लात मारी कि भुईं में गिर जाई। एकदम ई लड़ाई में हमका भुईं में गिराए रही। हमरे होंठे होंठे माटी लाग गई, मुँह भर माटी खाए, अब की गिरे ई मुँह भर माटी खाए। तब हमें तसल्ली है और हम ड्रामा कैले कि हम सोवत है। मारी डारिस भतार काटी, मार दी, सबके तो ढकेलिन देस। या देखा हमारा करिहइयाँ वरिहइयाँ कुल टूट गए बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। कई बार समझान बड़की जिज्जी के एका समझाए दे, मुट्ठी उठाया, देखा तब गिर गए भुइयाँ। हे राम, होई केतनी राक्षसिन या, एका देवरान जेठान के नाई लाज लिहाज है, एका एक बार दुई बार और जैसे लागत घोड़ा बेच के सोई है, ई नाई जागत ही और सब जागत जान जान के करत ही आई। ए दखिनहा, ए भतार काटो, काहे का तिके यहाँ, काहे ललका का मार डार दिया? दखिनाही, ए दखिनाही। अब ना बोलिए, अब मुलाई मारे हैं, नहीं तो हमार हड्डी वड्डी कुल टूट गया जीजी, बहुत पिरात है, हमें उठाए के पौड़ावा। तनिको आँख नाई लागे दिए हरामजादिन। ए दखिनहा, ए भतार काटो नहीं के। आई राम, का गहरी नींद आवत ही। खाए रहन चाप के दाल, चाउर, रोटी, सब्जी, बरिया, पूड़ी, एनहन तब बाहुना रखी भाई। एक काम कर ललका, ये सोवत ही ना, सोवे दा, तू हियाँ आवत हो, ये हमसे पंगा लिए तब बताई, तू आवे खटिया पौड़ा। पक्ष लिया थी तो जाए, हुली जाए, हाँ, उनके पक्ष में बहुत बोला थी, मटका भैंसिया, उन्हें के हमार हड्डी वड्डी कुल पिरा थी। हाँ, लो कौनो मेर सोवे कोशिश करी। त मटकी भैंसिया हमरे मूड़े पे आ गया, तनका सोवे ना देई, है नहीं तो हम बड़ा परेशान हई। अब लावा इनका हम बताई पहिले, हियाँ से भगावे के जुगाड़ करी कौनो। अरे चिमिरखिया ही तूर डारिस, हमहू का मारिस जवन लात खाई के, सही कहत रही ललकी। एका तो बताई भतार काटी, रुक उठी तब बताई हम। ललका ना हुआ कि हम रोउबे आ तोहार झोंटा उपार डउबे। उठ भतार काटी उठ, ए दखिनहा। अब पाई प्रसाद ना, अब सही है समझ में, हम ना बोलबे। वाह। आवा बड़की जीजी। जवन तोहार हाथ गोड़ चलत है ना बहुत, उठ के तूर देबे हम। ललका ना होई कि हमसे बाजे जीत जाबू। एक्को दाएं तोहरे ऊपर गिरब ना तो धरती में धसिन जाबू, एका जान लिहू। हमसे पंगा लिहू ना, तुहे बताए देइत है। अब अगर अब की लात चला तोहार, तब के हम तोहार झोंटा उखाड़ के पटक के मारब तोका। नाहीं जीजी, हम नाहीं मारत है, हम कुछो नाहीं करत है यहाँ। पता नाहीं सपने में करत है कि जान के करत है, अब का करी हम। अब के मारू तब के तोहें सुधारेन हम। ला अब सोई जाई, अगर अब के मारी तनका हम सुधारेन। अब मारपीट करब ठीक नाहीं, नाहीं बटकी भैंसिया हमार जेरा निकारी ले। ला हम पहुड़ रही सोई जाए। अरे ई राम का कोप देखा, दिनई में खटिया बिछाए बिछाए एक एक थरिया पियली पियली हमरे पतोहन के रंग रौगत देखत जा भैया। एनहन तो पियल पियल मारे हैं, पचाई लगाए हैं, अब सोवत ही। ए बड़का, बड़का। एक तो ये अम्मा बिल्कुल नाहीं सोए देती, बूढ़ा टूढ़ा का जानी कहाँ से आई गई। ना हमें कुछ करे का, ना करावे का, तब हमरे पीछे पड़ी रहा थी। ए बड़का, कहाँ का गदहा बेच के सोई है भाई, ना समझ में आवत हमरे। का वाय अम्मा, हमका काव करे के, अबे गोबर काछे के, उठ के काछ वाछ के बहाया उबलाई जाए के। सबेरे वाला कुल बहाया रहे ने, दिना वाला है। हमरे पीछे ना पड़ा, हमें कौनो रसोइया नाई करे के, हम जब उठब तब कई दियब। ए माई नहीं के, जब गोरुए कुल गोबरवा गोड़वा से काट डरिहे त का मटिया बटुअर के लई जाबू? तबे तो कंडिया एक्कौ नीक नाई रहत है, कुल मा माटी मिली रहत है। फिलहाल तोहार मर्जी, जलावे फूके का तोहरे सबका रहत है, चाहे जरे चाहे बरे। ललका, हे ललका। इनका बूढ़ा का हम का बताई, काने पाई करर करत करे लागी। इतनी देरी दखिनाही भतार काटी नाई सोवे दिस, मारिस गिर गिर गए ना। पटीदारी देखा इनके दुइ जनी के। मने तोहार कामे के जूनी ना तो उठबे न करबियो। अउ तोहरे माँ पिसान सनावे, सब्जी कटावे, तरकारी भुजावे, सब करावत है, तो तू ओकरे में कुछ भी न करबू। उठबू त इंतजमवा त करबू, पनिया त भर के लउबू, कंडवा उपरिया त लउबू। ए अम्मा, एक हफ्ता होइ गा है, ना हमरे साथे तरकारी चीरे हैं, ना पिसान साने हैं, ना कंडा लावे, ना पानी दे, कुछ नाई के हैं। तो हमहू अब ना करबे। हम एक हफ्ता सोचन कि आज लगिहैं हमरे साथे, आज लगिहैं, जब नाय लागत है तो कौनो मतलब ना है। हम सोआवत ही, हमें सोआवे द्या। ए दखिनहा, दखिनहा उठा, तोहरे नंबर है, तू ही उठ के पर उखाड़ा। चला खा, पानी बनावा कुछ। बूढ़ा हमरे ऊपर है ना, अपने बिटिया के जगाई दे, 5 घंटा सोवा थी, 11 बजे पहुड़ी रही हुए, हमरे सब तो 1 बजे पहुड़े ने, 3 बजे तक मारपीट चली। अबहीं जैसे तनिक उंघाने नहीं आई गई, कपारे पे चिल्लाए। ए अम्मा, अम्मा, अम्मा ना करा, उठ के बैठा, चला खा पानी बनावा। कै बजि गा जवन ओकरे लागू, हमरे सब तो बहिने सोएन है 4 बजे। दीदी का जगाई दा, नंदियऊ का, अदहन वदहन छोड़े, तब तक हम उठत ही। ए भतार काटक बिटिया लोग, अबे तक तो देवरान जेठान कर रहा, अब हमरे बिटिया पर संताप करत यहाँ हो। इनका लीला देखा, हमार बिटिया खाए के तनिक आँख मूंदी, सबही जुड़ता, इनका सबका उठावे के लागिगा। हाँ, नहीं तो। अरे अम्मा, दीदी 11 बजे सोई, तब कहत ही। सोई होइहैं, वनहु पटीदारी करबू तू सब, हैं? अतनी बनि गया है, यह पटीदारी मरी जात यहाँ। सोवा चाहे उछिंद होइ जात जा, हमका 7 बजे खाब ना मिला ना, तब बताएन तोहका। अरे अम्मा, तोहरे त भर के तो खाब धरा हुआ है। लड़कवे 9 बजे पढ़ी पढ़ी उठा तब खात हैं, आदमी वे 10 बजे खात, हम सब 11 बजे खाई थी, तो अतना अकताने ना हुआ कहा। तनी शांति रहा, सोई ले 1 घंटा तब उठबे। बासी ना खाबे, सबेरे के बना खाब तो ताजे खाब। भतार काटो के लोगे बिटिया ना अगर बनाए बनाए दी, तो इनका सबका मूड़ फारब हम। सही कहत है सुकलैनिया, तोहरे पतोहन में पट्टीदारी बहुत ही, ये पट्टीदारी मरी जाती हैं। आप सब बताइए वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट और शेयर करब ना भूलिए। अब तो बूढ़ा गई चर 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 कई के। लावा एक आध घंटा और तगड़ी नींद लेई। हमार तो जियरा कहत है जाग गए ही तो बड़की जिज्जी के एक लात और मार दी, लेकिन अब ना मारब, नाहीं खून खराब हो जाए। सोई बहिनी, अतनी देर बूढ़ा भाषण दिही, जेका करे को ते करे, हमका दुआर मुहार बहारे के उठब बहारी है।